बाप रे, इतना तेज हाथ दर्द करने लगा, क्या बताऊं। जाना तो पड़ेगा, पैर भी दर्द कर रहा है और मेरा फेस भी काला हो जा रहा है। देखो, फेस में इतना बड़ा बड़ा पिंपल निकल गया है, क्या बताऊं, इतना ज्यादा काला हो गया है और इतना ज्यादा धूप लग रहा है, पूछो मत, और पैर भी दर्द करने लगा। क्या करूं, जाना तो पड़ेगा, कैसे न कैसे करके जा रही हूँ धीरे धीरे। बाप रे, मेरा हाथ दर्द करने लगा इतना देर से। हाथ में हाथ दर्द करता है? क्या ली हूँ? कपड़ा उपड़ा ली हूँ, और क्या लूंगी? कपड़ा उपड़ा ले या, कहाँ से आवत है, हम चिन्हतो ना ये। बनारस वाली तुम्हारी बुआ हूँ, अच्छा, उनकी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बनारस वाली हो? हाँ, जो बता रही थी शहर से आ रही हूँ। तब देसी चिरैया मराठी। बहुत गर्मी लग रही है, एसी चलाओ। लाइटिए ना, ना का चलाई। और मेरा फेस भी काला हो जा रहा है। हाँ, तोका हवा ज्यादा चाही। अरे, जल्दी चलाओ यार। रह जा, रह जा, तोरे हौंक देत ही, तनी के हवा लग जाए। अरे बस करो, मैं उड़ जाऊंगी, बहुत तेज हवा लग रहा है। हाँ, हाँ, ठंडा ही है ना? अरे, मैं एकदम ठंडी हो जा रही हूँ। कहते ही मेरे बाल भी एकदम खराब हो जा रहा है। गाँव का हवा बहुत बढ़िया होत है। जान ले। अच्छा, मुझे नहीं पता था। ये क्या कर रही हो? एका ना जानतू? नहीं। या छीमी। अच्छा। खेत में बोई जात है। अच्छा, दुल्हनिया क्या कर रही है? वो घर में गदेलवन टट्टी उट्टी करे हैं, वो धोवत पछारत या लीपत उपत या है। अच्छा। घर में टट्टी करते हैं गदेला? हाँ, अब नहा नहीं जाए पउते, तो का करे? अच्छा। आपके घरे गदेला उदेला नाहीं है का? नहीं, मेरे घरे गदेला उदेला नहीं है। ए, बिना गदेला के घर कौन? सब बड़े बड़े हो गए हैं। अच्छा, तो ना हगत उगत रहे न? नहीं। अच्छा, उन्हन का नाम? डायपर पहना दी थी मैं। अरे, डायपर पहिरावत रहू, डायपर निकारत नाहीं रहू? निकाल के फेंक देती थी। अच्छा, चलो फिर, अंदर जाए? हाँ, हाँ, जा। चलो, आप भी चलोगी? जा तू, हम अब ना जाऊ। एसी ओसी का हवा जाए ले ले, हाँ, देख ले दुल्हनिया कहाँ है। हाँ, हाँ, जा, जा, एसी का हवा ले जा। एक तो लीप ली जल्दी जल्दी, कुल नरक हुआ है एकदम, समझ लगी। छी, छी, जानवर का लैट्रिन ना, थू। कौन हो तू, जौन ये बहुत अंग्रेजी बोलत यहाँ आइ के? कौन हो तुम? पहले तू बता, तू के हो? हमरे घर से कहाँ से निकरी जेबरा, आवत जेबरा जैसी दिख रही हो। तू के हो? पहले बता, जो हमरे घर से निकरी आवत यहाँ। मैं तुम्हारी बुआ हूँ। बुआ हूँ? बुआ हूँ। तुम कौन हो? हम ये घरे के पतोह है, और के है? अरे, मुझे दिख रहा जैसे मंगतिन, घर और साफ करने वाली, नौकरानी जिसको कहते हैं। तू तो बहुत नीक यहाँ। और क्या, अच्छी तो है ही हूँ मैं। ये इसको हटाओ यार, किधर से जाऊँ मैं? ऐसे चली जा, गोड़ ओड़ ना है का तोरे? क्यों यहाँ पे ऐसे ऐसे कर रही हो? लीपत ही, तोका देखात नहीं है? लीप रही है, इसको लीपना, लीपना, सैतना हमेशा यही लगा रहता है। तो और का करी? और तुमको कुछ काम है ही नहीं तो क्या करोगी तुम? तो गाँव में यह काम रहा, तो तू शहर से आया है ना, तो शहर खा लो फिर उठा के। तो खिया दी का? मैं थोड़ी खाती हूँ इसको। नहीं खाई ले आवा। जानवर का लैट्रिन है। हाँ, नहीं खाई ले तू आवा। यार, इससे बहस करना बेकार है। ठीक है, हटाओ, किधर से जाओ, अच्छा बताओ। ऐसे चली जा साइड से, बढ़िया है। हाँ, फैशन ना दिखात बनता। ऐसे, ऐसे डाल जाओ। हाथ चढ़ जाओ कपड़िया पे। अच्छा, ऐसे जा रही हूँ, हटाओ। हाँ। बढ़िया है, फैशन देखा, चार दिन से शहर में रहे लागी, फैशने नहीं बनता। चाहे पहले गोबरवा खात रही हो, का जानी कहाँ से आया है।